और सब खैरियत है। का हो जुमई, का हाल बा? चंदा दे यार, इनका दे। ले, सुना, हमसे प्रधानी ना खड़ा होत ही। ले, पैसा पकड़ा एका। एका पकड़ा, एका पिया, जा मजा करा। आ जौन अबकी वर्तमान प्रधान है, वो वोट ना देई, कहेगा जान ले, ठीक है? वोट जिन दे, हमें सब साथे रहबे, ऐसे मजा कर दे। वोट की दिया जिन उनका। बिना प्रधानी रहे न खिया पिया दे, ध्यान देहे एका। चल दे में बहुत मनई रह जाए एक बार। चलो काका, चलो। चलो, चली। ठीक है, ध्यान दे रहा है। हाँ, चलो। हाँ। काकी बता दी। काकी, ले के पकड़ा तो। एका हम का करे? अरे रखा। तो हमको ना चाहिए। अरे रखा जो ना है। अरे प्रधानी काकी ना लड़त है। वैसे का लड़ता है? हाँ, ला एका पकड़ा। एका हम का करें? तो अरे एका दे दू काका के। काका ना पीते। ला दू, पिए, पिए, पकड़ा का। अरे पिए थे तो का पता ना है। काका के इनके समझाओ ना। जान दिया है, जो वर्तमान प्रधान है, अबकी उनका वोट जिन दो। हम सब एक कौनो चीज की दिक्कत हो, हमसे तो बताऊ। जानता, ले थोड़े तो पकड़ा। अरे देखा, पीछे जौन खुला बा, पतरा तो एक लाख पतरा रखवाई लू तो। रखवाई लू, आए? हाँ। अबकी लेकिन काकी, उनका वोट जिन दहू, नहीं, नहीं। जो वर्तमान प्रधान है। नहीं, नहीं। अबकी नया प्रधान बनवाई के है। ठीक है। ठीक है, बहुत चापलूसी करी है गाँव में, ठीक है? काकी चलता क्या? चल दे। क्या जने वो बचा है ना, उस मिल ले। पका का बैठा। ठीक है। हाँ। लेकिन जिन जो यार। कब हाँ? वही प्रधान हाँ। हाँ। उनका मनई है यार। चूतिया है कि तो एक नंबर का और बात है। चला तू हमारे साथे देखा कमाल। चला। चला आवा। लेकिन एक सेकंड। जय राम दादा। जय राम। और का हाल बा? ठीक ठाक बा? अच्छा। दे। काका? काका दे। काका ले। ले काका। ले काका, छाना, बरसात के मौसम है, टेंशन नहीं ले। पैसा सुन ले। ले इहो धरा। ले इहो चखना उखना करे साथ ही, पकड़ा। चखना लाई लिया, सुने। और एक चीज और, चाचा के देखा था, चुआ था ना, इनका 2000 और दे दी। दे दे, बनवा ली पतरा सतरा सब। दो, तीन, चार, 2000 एक और पकड़ा दो, आ एका सही से कराई लिया। आ सुना, हम सबे प्रधानी ना रहा, एके चक्कर में नहीं है। हाँ। हम सबे सिर्फ जौन वर्तमान प्रधान है, ओका हम काका भतीजे मिल सारे गोड़ काटत ही। बस, उनका जीते ना देवैया ही। काहे के गाँव में बहुत शिकायत ओकर मिलत बा कि कौनो काम ना कर, सब पैसा खाइ लेत है। अबकी काका एक होइ जाए एक बार प्रधानी में का जान ले है। हाँ। अबकी ओका सारे वोट दे के ना आए। आ कौनो दिक्कत होए ते हमार भतीजा बा, एसी संपर्क है, सारा काम तो करवाई दे। हाँ। जानता है ना? हाँ, कौनो दिक्कत ना है। ठीक है, काम सब होए। अब जान ले, जहाँ कहा वहीं वोट पड़े। ठीक बा? ठीक है। हम सबे लेकिन ना लड़त ही, हम सबे ऐसी बहुत दूर रही काका। हमार पूरा खानदान ऐसी बहुत गंधौरी चीज होती। और का? एका छाना आ जाए चखना मंगाई लिहा कौनो लड़किया से। मौसम बढ़िया बा, खींचे, आ कौनो दिक्कत हो बताया, फिर आओ 2 दिन में। चला आगे। देख लीजिए। अच्छा, आवा। जय राम भैया। जय राम जी। भैया ले। अरे भैया, प्रधानी लड़त है का? नहीं यार भैया। अरे यार, प्रधानी लड़त है तो ई जान हमसे तो आज सेवा करते हैं। जानता है? प्रधानी ना लड़त है, हम सबे जो ना, जो वर्तमान प्रधान है, ओकर वोट काटे नहीं कराए। बस। अच्छा। जानता है? अबकी ओकर जीते ना देख बा। हाँ। प्रधानी से कहूँ जीवन में खड़ा हो, सुना, ये इतना ना है। ले, यो पकड़ा। ले, तू पकड़ा, यो पकड़ा। अरे मजा करत जा। मजा करा। ठीक है। बराबर ध्यान दे भैया, घबराया नहीं। हाँ। सुनो पहले, जो वर्तमान प्रधान है, हम बस यही बोले, इनसे निकला है, हम बस वोट ना लेके है, उनका वोट काटे के है। यहाँ पर तो सब पिया खिया बताए, कोनो वो जो बड़े बताया। ठीक है भाई। सब भर देबे, ठीक है? ठीक है। हाँ। बात याद रखे। हाँ, ठीक है। अबकी ओकर जीते ही नहीं दे। ना देता। ध्यान दे। ठीक भाई, गाँव में ओकर बहुत शिकायत सुनत है। हाँ। बहुत सारा रद्दी प्रधान है। एकदम सही बात कहा तू। हाँ, कौनो काम खातिर गए रहे, ओकरे बाद हाँ, गए रहे सर, करउबे ना करे। अरे यार, भाई करा इसने। हाँ, जी। अरे यार, हमें सब लिए बहुत शिकायत कही गया। हाँ। उसे युवा लौंडा है, अपने युवा साथी जितना है, हाँ, हाँ। सब इकट्ठा कर लिया। नाहीं 5 साल फिर जेल में, काका। ओका जितवाइन ध्यान दे। और जो है, वो आज के 5-5 पे देता है ना, अरे यार, तो गचा गच कइ दे, ठीक है, बिना प्रधानी के तो ध्यान दे। हाँ, ये तो है। हाँ भाई, चलो। चल नहीं, ध्यान दे। चलो, ठीक है, ठीक है। सही प्रधान चुना। एकदम, एकदम। भोगबे फिर बताइ दिए तई। ठीक है। यहाँ तो हमार सब एक का हुआ है। हाँ, हाँ। ये ले तू ही सब एक बा, हमार तुम्हारा दूसर के होगे। चल भैया। चलो, ठीक। अस्सलाम वालेकुम चच्चा। अस्सलाम वालेकुम। का हाल है चच्चा? ठीक है। तोरे नतनी बियाह परा बा। हाँ, परा है। वो कैसे चले दोनों जने का भतीजा से भाई? अरे चले, बस ऐसे जो हमसे भाई मदद करे निकला है। अच्छा, अच्छा, का बात है? अरे बात कुछ ना है, बात बतावा जाए। जानता है? और सब खैरियत है? का सारे? चच्चा नवाजी हमका सारे दारू देता है। अच्छा, माफ करे चच्चा। तब यार चूतिया का है यार, धर्म खराब करता है उनका। हाँ? चच्चा, ले तू एका पकड़ा हमारे तरफ से। तूने प्रधनवा किया गा रहा है। पर सारे के जोन है, नतनी बियाह परा है, ओथी सहयोग राशि खातिर मदद नाहीं करेस तोहार। रात भर जब से सुने नींद ना आइला। अच्छा। चच्चा हमारे एक नंबर का आदमी है, तोहार मदद करे तुरंत चल पड़े। जानता है, 1 लाख रुपया है, कम होए तो और बताया। ठीक है, ई जोन तो छप्पर ऊपर गिरा है, बियाह के पहले, एका सब सही कराई दिया है। ठीक है? चच्चा, अब की वर्तमान में प्रधान है, इनका वोट ना दे। नहीं, नहीं, नहीं। अब की जो नया, केउ नया चुना, क्योंकि वो बहुत गाँव अत कर चुका है, जानता है? हाँ। एका भुक्तभोगी आप खुदे होइ गया, अगर यहाँ पर रही है ना, बतावा ओका सारे का जाते हैं? नहीं, रज के तो आप मदद कइ देत का होइ जाते? हमसे सब बर्दाश्त ना, जब समा भतीजा बताए, चच्चा कैसे कहे, ज्यादा रात में सोए ना हम, हो सबेर चली बरे तोहरे लगी। जाना चच्चा, जोन दुकान का देत रहे हमका क्षमा कर दिया चच्चा। जा जे काका, जैसे हमार लड़के वैसे तोहार लड़के, अबे नादान है। चल नहीं चच्चा, कौनो दिक्कत होए तुरंत बताया, नंबर बा ना। लेकिन ई चीज ध्यान दे, अब की साल जीते नहीं पावे। इनका समझा दिया। अरे लड़किया का समझाई दिया, इनका समझाई दिया। अच्छा, ना समझ पाए। अरे एका समझा दे, गदेला अच्छा, ना समझ पाए। जाए दे, माफ कर काका। चलो काका। लेकिन एक चीज ध्यान दे काका, अब की जीते नहीं पावे। हम सब निस्वार्थ भाव सेवा करते ही। हाँ, बस चलते ही। बस बात एकदम अड़िग रहे, पांच वक्त नमाजी है काका, बदले जी न जबान से।